ए दुलहिन, बताई देई, नहीं त वहाँ हेरे लगही। का अम्मा, कहाँ चलू झोला ओला लइके? जात है बजारे। बजारे? अबई काल कहत रहू हमरे लगे जहर खाए के नाई बाटे, मांगत रहू हमसी। हमरे लड़के के 5 रुपये चाहत रहा, देबई नाई किहू। आज कैसे बजारे? आ जात है खिचड़ी के सामान लियावे, बिट्टी के भेजब ना का अपने? अरे तब हाँ, अबई 10 दिने खिचड़ी बा। 10 दिने बा त का खिचड़ी एक दिने जाए का खिचड़ी? हाँ, भैंस भेज द, तोहार नातिन नात हन, कुल खइहीं। अब पोतन के त कौनो कदरई नाई बइया, बिटिये के त लड़किया का आपन मानत हू। हमार सबके कवन इज्जत बइया? सबके कदर होत है, तो का उन्हन के हिस्सा पूरा नाई ने, उन्हन के खिचड़ी बखीर न जाए? जात है लाई चिउरा और गोभी आलू कुल लेबई, जुटवत रहब धीरे धीरे, एक दुइ दिन लग जाए जुटौते। एका बिना पैसा होइ गया? अब पैसा ना रहे तो ओसे सबसे मांगब तो तोहार सब जरा रहे। ऐसे ही ना सास पतोहुन बिदा जहर भई रहथिन, इही बिदा बिटिये बिदा कूदी रही, पतोहू बिना इनकर सबका जरा रहे। एके दमाद बाटे हमेशा ही पहुँचा रहे। अच्छा ठनगन फानत हू, कतौ कुछ दे लागत है। तोहरे सब हियाँ से खिचड़ी नाहीं आवत, एकरे माने हमहू न देई क्या? हम त अपने अम्मा क हरक दे है, ये भाई जिन दे है माई, हरक हुरुक दे है, आवत है उहे उठाए के दे देबू, तो का करे, अपने हियाँ से मंगाई। हाँ, तो जिन मंगावत जा, हम खरीद न लेब, तोहरे यही कौनो भी चीज बने, तो ताला के भीतर कई देबू, देत हू का, लेड़ुआ बनाई देबू, बजारे वाला बहरे धई देबू, और जौन घरे बना रहे ताला के भीतर, त अपने माई से कहे है, "माई मार बनाई के भेजे, त अपन खाब, कौनो चीज यही हमें का मिलत है का?" हाँ, त ना मिलत, त अपन अपन मंगाई लेत जाऊ, खात जाऊ बहिनी। तोहसे सबसे मांगब 2-4 हजार, त जर जाए तोहर सबके। हाँ। एनहू सबके बोलाए रहू का? तब का बोलाउब ना। अच्छा, दरवाजा लगवावत हू? हमरे घरे वाले में दरवाजा फाट गया, वो कहिए से देखात ना तोहन सबके। चला बढ़िया बा, लगवावा। तब हम सोचत हई लागे किचनवो बनवाई लेई बढ़िया से। कौन जरूरत बा किचनवा बनवावे के? हाँ। बैठ के खा, बनवा ना। हाँ, दरवाजा लगवाई ले, ई बाटई खुल जात है, अब लगवाई लेबू त खुले न, तब ताई ताई और धरबू कुल चीज। हाँ, तब का? हाँ। बढ़िया से फिट ताला कुंजी लगाया भैया, सिटकिनी उटकिनी जौने बंद होई। हाँ, ठीक बा, जा। जात हई यही। 5000 बा, वही में अपन खर्चा चलाउब, ओकरे बाद अपन जौन घटे बढ़े बाद में लियाउब। कहो छोटका। का दीदी? तोहरे जने पैसा भेजे रहन का? अम्मा फोन लगाए के हमरे जने से कहत रहन, "बेटवा पैसा भेज द, पैसा भेज द।" कहली का ऊ तुसे बनाई लेत गऊ कुल, हम सबे यहीं रह गई है। दीदियो अपने लड़किया बच्चा बिना गहना गुरिया हर एक चीज बनवाए ले हइन है। और ओन है नदी गाड़ू कहीं परिवार लइके चलब, परिवार लइके चलब। बुढ़िया रोए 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 पैसा मंगाए लेत है कुल। हम का करी? हम का करी? जिन बोला करा, जानू कि नाहीं, तोहउ बनवाइ ले न। का बनवाइ ले? ई जब समझे तब न, भतार हमारा आग लगावे लाए बाटई है। हाँ, त अपने काबू में करबू तब रही कि वैसे ही। उहे त कमिया बाटे, काबू में त नाई कइ पावत है ओन्हई। अच्छा, हम कइ के बैठी है, ऐसा लागता। कइ त नाई बैठी हो त का कइ बैठी हो तू सभी? दीदियो हइन कुल आपन बनाइ लेत हइन, हम यहीं की यहीं रह गए छिनारी कवा। का करत जात हू बहिनी, आई तू सभी ऊपरी पलटत हू का? हाँ दीदी, ऊपरी पलटत रहे, हम कहिए गोलियाई ले ही मिलाई पाथम ने। अच्छा, चला ठीक बा। हे छोटका, तोहे पता बा? का? अम्मा जात हइन बजारे, बिटिया खिचड़ी का आइटम आने, कुल सामान। अउ काल अबे हमार बेटवा 5 रुपये मांगत रहा, तो ओका झिझकार के भेज दिहन, "जो तोहन हमेशा 5 रुपये, 5 रुपया, दिन भरे में 15 रुपये तोहन खाई न आवत है।" हमरे बेटवा के डांट दिन, आज इनकरे पैसा आइ गया। काल हम वही बात पे बोली रहे, तोहू कहू का दीदी पिन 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 करत हू। 5 रुपया हमरे बेटवा बिदा जर गया रहा, अउ इनकरे बिटिया बिदा बराबर होइ जात है। का करी दीदी, देखत त हू, ई घर में हमहू बाही, हमरो संगत उहई होता है। उहई होता है। अब अम्मऊ के सोचे चाहे, तीन तीन टी पतोह हइन, मिल मिलाई के रहे चाहे। अबे तक बियाह होइ गए, तब उ बिटिया के चक्कर में पागल भई रहथिन। मानत ही तीज त्योहार है, दे ले, त एका बिना होइ जात है, त हमई सबके काहे दुई अक्खी करत हिन? का जानी, अब कहाँ से पैसवा पावत हिन इतना? का जानी, तोहरे आदमी भेजेन का? ओ नहीं, नदी गाड़ू से त हार गई है। देखो दीदी, बुरा जिन मानू, सब आपन आपन देखा था, उहे नदिया गाड़ा परिवार लेके चलता है। का उ आपन आपन देखत ही, हम बहुत बनैनी आए का? तोहार सबके बियाह नाई भरा, तबई से हमार भतार कुल देखता। तोहार दुनो जनी बियाह गवन से लइके नंदे के बियाहे ले सब, ये सब त खाली पैदा ही कई दे रहन, कुल त हमरे भतारे के जिम्मे पर बड़वार रहा। आज हम 2 साल से पैसा नाई देत हई, सबके गांड़ पर परात आटई। अब हमरे लड़किया बड़ा होत हन, पढ़ी लिखी, जिंदगी भर का उन्हीं गाड़ी में देब भरब का? और छोटका हइन है, जब से आई हइन है, बतावा, नइये नवेली हइन, दुइये महीना से इनकर कुल बंद होइ गया। इनकर आदमी 25,000 रुपये महीना कमाता, 5000 नाहीं दे सकते क्या? हाँ, के बोले, लड़कियो बच्चा नाहीं हन कि बताओ उन्हन में खर्चा होता। केथम होता, ससुरारी जात ना कुल पैसा, कुल ससुरारी जाता। देखा तू, अबई गई रही नैहरे, अपने मम्मी के हीटर दे के आइन है, जाड़ा लागत रहा त। का करबू, बुढ़ियो नहीं बोलत है कुछ ना कि हाँ, हमें दे ले। अरे, उनका लाडली यही छोटकी पतोह है उनकर ना। अपने पसंद करी आए रही तो का करे बोलाई। हाँ, तो का हमें तोहई भगाए के लाई रहे का? हम सब नाई उनकर पसंद ही, पुरान होइ गई है ने। अबई नहीं, कुछ नाई, तारीफ करत रहे। अबई नई नई आई हैं, खूब पूजी नहीं, बाद में जब इनकरे गणिये दिखाई दे ना, तो समझ में आए। हाँ, सोचत है नहीं, नहीं, दुनों के लेके रह लेबै। हाँ, चल, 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 काम बाटे, अम्मा चली गई, वही घरे केहू ना आइने, उन्हीं कह दे उल्टे पल। छोटका, तू कुल ऊपरी पलट ने आवा, जात ही हम सबे घरे काम बा। झुरान नाई बा है, पलटात नाई बा। तब चला घरे। चला, झाड़ू पोछा करे के रही, गप सप करे। लकड़ी तोड़ई बाबा। इनका सबका त और कचर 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 हरदम होत रहत है। चली my phone लगाई, रिचार्जो खतम होई वाला बा है। एके जेठानी बेटवा बा है, हरदम मोबाइल, हरदम मोबाइल, चाची मोबाइल दई दे। केहू रहे ने सामने तबई मांगत मोबाइल, नहीं हो तो नाई बनत। उठाओ तो नाई बा है माई, का जनी क्या करता है। एहर ओहर, एहर ओहर उ त लोकते रहत है। हेलो, हाँ माई, पा लागी। और? अच्छा, कहत है खिचड़ी उचड़ी तैयारी करत है कि अबे नाय? करत है? अबे रहे दू पठवाई के खिचड़ी उचड़ी। जानत है माई, अगर पहिले ही पठाई देबे न, जानत है कि हम उतना खाए तो इतना है। देवरानी जेठानी बेटवा बिटिया है ना, कुल चाप ही नहीं, चाप के ओहर कइ देही। हाँ, का बना रहा है, दाल भात, दाल भात रोज बनता है, लौकी कोहड़ा नेनुआ, लौकी कोहड़ा नेनुआ, करैले के डारी त हम बैठी है। हाँ, तोरे का बना रहा? निमोना बना रहा? हमका भी ना। माई, हाँ माई। हाँ। केहू देखे तो नाई? अच्छा, निमोना बना रहा। निमोना तो हम पूछबै नाई करी। हाँ, चल ठीक बा, बहुत काम बा। आई माई रे, इतना जोर से लग गवा माई, त फोन में नहीं काटा। गांड टूट गई, हमार चप्पलवा कहाँ गा? इतना जोर से लग गा निमोना, खुशी, इतना खुशी रहा था, बुढ़िया कबो बनउबे नहीं कर निमोना। जाना था ना कि एक कांगड़ी पतोह बा है, बने तो कुल खाइने। चली पहले चप्पल हेरी। अरे राम हो, थक गए इतना वजन लिया लिया है। दुलहिन, ए छोटकी दुलहिन। का भा अम्मा? ला सामान लिया है, एक धाई दूह बनाई के। अबे बिहान पर और लिया भाई, ला ले जा। अरे अम्मा, कहाँ से पैसवा आई है? ए चुप रह तू दुलहिन, वही वो सबे पूछत हैं, का निकाल लेता हो? अब हाँ, वो सबे जर जाई देख के, बिट्टी भी न लिया है इधर ही में। अरे अम्मा, खिचड़ी, अरे, खिचड़ी निकाल लेबे का? आई गए अम्मा सामान लेके। हाँ, ले जो दुलहिन धरा, ला घर में। का आए बे देखी। अरे देख ना सकित का अम्मा? अरे रहा दे खोले के, ओका हम लिया है बिट्टी के देवे भी ने। अरे तिहे कुल जाए उन्हें मरऊ मसाला। हाँ तो जवन जवन हमरे होए तवन तवन ले जाबई। अब एक एक के तू सबे निकारबू। देखत हूँ का का आई बे। दुलहिन तू संभाल के धाई दे, सबे जरते त रहत हिन। बिटिया के पैसवा कहाँ से पाए रहो अम्मा, ई बतावा पहिले। अरे धरे रहे 3000, 4000 जौन पेंशनिया निकाले रहे। अच्छा। अब देसी घी में का बनउबू? अरे वो बिट्टी के देबई, खाए बिने मंगाए रही, कहे माई घियो भेज देहे। अच्छा, मतलब मोल ले ले दिहा जाता। हाँ। हमार बेटवा हमेशा रोटी में घी चुपोर के खात है, नाय ओका बिने आई गवा। धरे रहू देसी घी गाई के, ओका तालम धई दू, कहत हू, "दिया बाती खोए, दिया बाती खोए।" कुल तो दीदी होए, झूमर उमर जात है का? देखत ना यहू। आज नया नया सुनत ही। अरे, उ पक्का घर बनवाए बाटइ है, नीक लगा है, बजरिया में देखान लइ लेहे दुल्हनिया। बिटिया बिना बहुत सोचा तू, हमइ सब बिना नाई सोचू तू, एतना नीक लाग लइ ले। कुछ त लियाइन होबू पतोहियो बिना, देखी का लइके आई हऊ। दीदी, का उठावा? में का हुआ? तहु छिछ मछरई है का? उन्हें से कद कह देता है। अरे, रेडीमेड का लइके आई हऊ? ई पाहुर आहुर के का बिना लइ चली आऊ? अरे, त लड्डू उड्डू न देबै का एक किलो? खाजा, पाहुर, कुल चीजइ लइ चली आऊ। एक खे वहाँ मांग लेबै त सुलुग जाए तोहार। अउ ओम्मे का लेहे हऊ? देखी उहू में त। पैसा मांगे 2000 ना निकला है। बहुत चोरी। का बा? अला देखा। बाप रे, काजू कतली जाए का अब? अब कैसे एमन धइली हिन है? सोचे ताइन ओइसे डब्बा में धरब त जान जाए। सही बा, एक मिनट पैसा होई गे होए तोहरे। हाँ, त पावे किलो त लेहे है, कहाँ ज्यादा ले ले है? इतना बड़ा कोहड़ा का जरूरी दे के, कोहड़ा थोड़ो दे जात है। दुन्नू जनक दे ही ना काट के। अच्छा। ए दुल्हन, तू जा, हाँ, वहीं से उतना मुरई उपार लियावा, मुरइयो देबै और आलू ये खान ले एक तसला, जा। मुरई आ जाना, आ जाए जाता है अम्मा। आलू अबै नाई भा अम्मा, मटर रे ससबा मोल लइके दइ दे। अबे आलू खन के ना जाए। होय त दइ दे, नहीं त रहे त का भवा बा? नहीं है, दे खोई मोल लइके दइ दे ने अपने बिटिया के, एका बिना थोइन जाए। जानता हूँ आलू अबै मटर रे सस परिन बा, तब से आलू, अरे हो देखला, ओका कहू दिहू का खोदे भी दे। हाँ, त का करी, खोदब न, आधी बोरिया आलू जाए, गोभी जाए, मुरई जाए, जात है कुल दुलहिन। जात है, उन्हें राड़ के कहब न, तोहरे लुटाई दे ही एता। तोहरे सब हियाँ से नाई अउतै त धुआं फूटा रहत है। इनके नैहरे से देखत हू केतना आवत है। हेतनी 1 किलो लाई, 1 किलो चिउरा खरीद के आवत रहा बाजार में से, उहउ केथउ लाए नाई। और तोहरे नैहरे से दुई बोरा आवत रहा, वही देत रहे बिटिया के हियाँ। अब एसो नाई आए, हरक दुहू जब त तू सभी सब सल्लाह बान्हे हऊ, त हम अपने बिटिया खरीद के देबै। के हरक दे अम्मा? हम त नाई हरक दे, हमरे माई जब होए तब दे। हाँ, त तू दुलहिन तोहरे हियाँ से आवत है, लेकिन उन्होंने त हरक दीन दुनो मिली। एक जनी के धइ लेत रहे, खाइ जात रहा, दू जनी के रहत रहा, बिटिया के हियाँ देत रहे, तो उन्होंने अपन हरक दे हैं, खिचड़ी के दिन लइके आया पापा, जौने हम खाई, हमार बुढ़िया चोरा के धरत है। त हम तोहरे सब भरोसे नाई है बहनी, हम आपन देत है, तोहर सबके काहे करेजा जरता, ई बतावा। तो हमरे सबके भतार कमाई देत हऊ ना, हाँ, तो रहा दे, ले जाए, हम लेके जब धाई लेबे, जा यहाँ से, हटा। उहर तो हूँ, उन्होंने दुनू सिखत हूँ। अरे राम हो। ये रच के गत कराहिन, तो ये उन्होंने सिखत हईन, जैसे ये सभी हईन। अपनौ कमाई दे, तब इनका सब करेजा जरता है। रात हम धाई लेबै। अब कहाँ धारी चोराई के नन रतिये भरे में खाओ न लाई। जाते पहिए पे ले जाए, धाई देबै। यहाँ न धरब। एक तो छिनार उठतौ नाहीं। का रे छोटकी, घरे के सबसे बड़ी काल त तहीन है, घरे के उर्दी कुल जंगेले में नाई दे। का कहि देहे छोटकी अब? हाँ, का कहि देहे? जब अम्मा कहि दिहिन आलू चाहे बिटिया के देबी ना, त इन्हा एक बहाना मार दे, आलू में दवाई छिड़का बा, जहर होइ जाए, सब खाए के मर जाए। कहि दे होते, "अबे यूरिया नाई गया", झूठे बहकावे चाहे ना, डाई नावा बा, बहकाई दे होते, खोद खोद दे लागू। कहो राड़ऊ, इतना यार नान नान भतार की काटऊ बा आलू, दई दे, दई दे, दानी होइ जा ना। अपने के खरीदे के पड़े यही चार दिन बाद से। अम्मा जान नान के लड़किया हन, जानत ना हन, खेत कियारी ना करे हन इतना दिन से। हाँ, नान के लड़किया हन त का भका खोदे लागू तू? हम उनका कहे जैसे कुल ले लू बाजारे से, जा वैसे आलूओ ले ले। इतनी नान नान बा, वहीं खोद के दई देता हूँ, उ त पिचासिन हबे की ही, खाई ले जाए कुल। अब तू झंखबू जाए के बहरे, पैसा केकर जाए, हमरे भतारे के, तोहरे भतारे का? जात त बटबई करा। हाँ, जात त बटबई करा। तोहई ना खनाई चाहे बहाना मार दे चाहे त अब दा जौन खने हऊ दा, ले चली। जिन खना। हरक दे बूढ़ा के। कह दे बहुत नान नान आलू परा बा। ला, या। इतने त खोदे रहे बस। हाँ, त इतना नान नान बा, बाढ़त ना हरियरई देखत हऊ पेड़ बा। तब चला रहा देता ही। हाँ, रहई दे। चला, भतारे के अपने हरक दे पैसा वैसा जिन भेजा कराई। देखत है कुल उड़ावत हइन बिटिया के देत हइन। अबई गई रहिन है ओका, नतिनी के गइन है, दई के आइन है। भई रही त पायल ओयल, अंगूठी, और कहत रहिन है कि मम्मा देत है नोथा, खीर खाए बिने चानी के कटोरी, चानी के चम्मच। अरे राम हाँ, रे। हमरे भतारे से कहीं, "तू देबा, तू देबा", स्टील के देवाई दे है चुपचाप। सही करू। हाँ, चली चानी के देई, ये सब ना आन के देख के बौराई जात हैं। सोचत हैं, उनकरे हियाँ ऐसे भत हमहू ऐसे कई लेई। पूछे जितना चादर रहे, उतना ही टंगरी फैलावा। चल जाए दे जिन खाना। हाँ, ऐसे तहुत फुकैले आए है। आई गे खाना ही। चल। का करी कहिन खंदे खंदे त? हाँ, चलते कहन पोहा बनाओ, इहे लुइया ना नान नान के भुजिया के नइया काट के, अउ मटर ओटर नाई के खूब निक पोहा बनाओ आलू डाल के, मजा आए खाए में। एक काम करत हई ना, चावलवा बाटे उहे फ्राई कर देत हई। हाँ, चल उहई भूज दे, चल उहई भूज दे, नहीं सलोनिये कउर दे। एतने में अटाइ जाए? हमहिन तोहिन मार देवा जाए ना, ये सब तो तैयारी में बाइन अपने, है कि नाई? हाँ दीदी, चला बनाई देत ही तब। तब का ना, आवा तोहे अच्छा ही समझाइत है, लेकिन दीदी तोहरे गाड़ी में धसी रहत हिन, हमार बात तोहे जहर लागत है। करत ना है तोहर कमवा जौन कहत हूँ। ले हाथ में तैले ऐसा लागत मांगे बैठी है, ले पकड़, कब से हाथ फैलाए है जैसे मांगतीन। ला खुरपी उठावा तब चला। हाँ, चला आवा निकला यहीं से, दहा जिनाऊ पूरा खेतवा। अरे अम्मा, ई क्या करता हूँ? बाल्टी धोत है, देखात नान का? का करे अम्मा, तू बाल्टी धोवे लागू, और केउ ना रहा का बाल्टी धोवे बदे? तोहई बाकी रह गई हऊ। हाँ, हमही बाकी रह गए, हमही धोवत ही। का करबू बाल्टिया वैसो पे? तोहे बताई देई का कुल? जरत जात हूँ, का बताई देई? बिट्टी मांगे बाटे दू ठे बाल्टी, दे देत ही, खिचड़िया पे लेहे जइही। ऐसन के पियास बार बहाई अम्मा, आई हो दादा, बाल्टी ले जइही अब वहाँ है। हमें सबके नाई काम बा है क्या बाल्टी उल्टी के? संडास वंडास में रख दी, कपड़ा लत्ता कचार के, अब जाने तो उनका लड़कन बड़ा होता है ना, एक एक बाल्टी तो सभी वहाँ से लइही दुनू जनी। तो का भा, बाल्टी तोहरे नाइन का? कहाँ बा है बाल्टी? इतना पेंट के आ रहा का कि हूँ माज के धइले हो तू दू चट्टे। अच्छा, कुल तो तू बेच दिहू है, तब तो तुम्हें पैसा चाहत रहा है। हाँ, तो दू ठे दे देत ही, अपन मंगा लेत जाऊ बाजार से। कैसे ना मैं बाजार से मंगा ले, जब घर के बाल्टी बा है, वो बाजार से मंगा लेही। अरे, तू जानत है कि पेंट होत रहा घर आपन, कहे से तोहरे 14 ठे बाल्टी आवे, 15 ठे। तो इससे अच्छा दू ठे मम्मी दे दे, हम पहिले न कह दे रहे, हाँ बिट्टी धरे है बाल्टी, तोका दू ठे भेज देबै, अपन ले जाए नहाए धोए को, कपड़ा लत्ता धोवे की पछारे के होए। अच्छा, पेंट कराइ लेतिन न, बहुत कमात हिन है, ओनहु खाई जाए बाल्टी 14-15 ठे। जमने चीज के दे लागब ना, कुली में इनका शक करे जब जा जात है। हम तो दे के रहब, कह दे बेटवा के ले जाए, चाहे जरा, चाहे सुलगाई। इहे साड़ी दे देत ही का, उनका बहुत बढ़िया देब का, नई नवेली दुलहिन हईन, इहे उतनी के बा। का करत हऊ दीदी? का करबै, तू सभी त अपने ही अपने में व्यस्त हऊ, पूरी जिम्मेदारी त हमरे ऊपर बा, बड़वार ही ना, ई कुली बिना बड़वार ही दे ले बिना। और जब हमार पारी आ जात है, तब ओका बिना हम गायब होइ जाइत है घरे से। ए, त का करी, वो चूल्हा सैतिन हम कपड़ा कचारे है, बर्तन माजे है। जितना तोहार इज्जत में यही घरे में उतना बा का? अब त हम पुरान होइ गई है न, नई नई आई है, चार दिन तो हाँ उड़ ले, ऐसे ही हमरा सब की नाई तोहरा उ हाल होए, बहुत खुश जिन होवा। हाँ, तब का ना, बूढ़ा का बजंती नाई। करे तोरे हियाँ से कब खिचड़ी आए, हमरे हियाँ से यहाँ दैया नाई आवता, न तो तोहरे हियाँ से आवता, आई होतई का हो, नई नई हऊ, तोहरे हियाँ त एक महीना पहिले से आई जाए चाहे। अरे जनते यहू न दीदी, भैया ये केहू बाहेन ना, मम्मी का रे पैसा भेजवाए दे, बिटिया के खिचड़ी ले जाए ला ना आई बा है यहाँ। मतलब तोहरे हियाँ से ना आई यहाँ दैया? अब केहू घरे ना आई बाटे त केहू का कराई? हाँ, जब घरे रहत रहन त बहुत आवत रहा चार चार बोरा। अरे राम रे, अब ताना मारत हऊ दीदी। नाई तोहइन बतावा, जब दुनो भाई तोहर यहीं रहन, दिल्ली बम्बई नाई रहन, तब का आवत रहा का? हे तनी को लाई भेज देत रहन चूरा चाट गट्टा, उहे खिचड़ा होइ जात रहा। तब से तोहरे हियाँ से कितना आए बा, जब से हम ई घरे में उतरी है। हमरे हियाँ से जितना आए बा ना, उतना तू सभी कबहूँ आँखियों न देखे होबू। हाँ। तिल का लड्डू, लड़ुआ, ढूंढी, ढूंढा, सूजी का अलग से बने, खोवा नाई नाई के, फिर चौरे वाला शुभ होत है ऊ, काव काव नाई बनत। जब खाए होई तब न जानी। चिक्की मिक्की बाजारे से खरीद खरीद के आवत है। हमरे हियाँ जितना आ जात है ना, उतना न आए केहू के हियाँ से। हमार माई एक बोरा चाउर भेजत है, एक बोरा गेहूं भेजे, एक बोरा आलू भेजे, आधा बोरा छिम्मी आए, 10 फूल गोभी आए, का का नाई होते, 5 किलो निरमा पाउडर आए। अब तबे तू तो सभी इतना इज्जत होता। हाँ। हे दीदी, अम्मा कैसन बाल्टी उल्टी धोवत हईन? बाल्टी धोवत हईन? हाँ, तब का ना कहत हईन कि ले जात है बिटिया के हियाँ। अरे राम रे, उनका त और पियास बाढ़ बा भतार की काटा के, उन्हीं त पूरा घर ही बर्बाद करे हईन। अब बाल्टिया उनकरे रूरा मारे बा। हाँ, बतावल पेंटहिये बाल्टी के पीछे दी, तब ये नला पर रगड़त हईन क्या? तब? हम त कही, आज कैसे अम्मा साफ सफाई पे इतना ध्यान देत हईन? जानत हऊ है, हम पिछवा से देखे है, हमका लगा अम्मा अपन धोती ओती कचारत हईन का, बड़ी खुश होई गए। देख रे छोटकी, हम उनसी कमई बोलित, हमेशा ठोर्रस बोलत हिन। गाड़ी से बात करत हिन। आज एक मिला गूंग बहिर आए रहा, कहे, "दइ दे जा चाउर।" गइन ओका एक कप इतनी नान चाउर दइ दीन, बेचारा गवा। हाथ नाई उठतइ अम्मा क। कैसे दान ओन देवाए, ऐसे मर जाई तेरही ओरही में ना, बर्तन ओर्तन हमहू सब ना चढ़ावा जाए। हाँ, तब का ना, जो नहीं भूत बन के मर कह दे, "अरे अम्मा, मिर्चुक रहीन, सुन न, का करे, सुध तेरही करउबे, लाई चूरा ऐसे बंटवाइ देवा जाए।" हाँ, तब का ना, एक एक जौन डब्बा वाला आवत, वही बंटवाइ देवा जाए ना, लइया। पन्निया नहीं इतना बड़ा का, सब खुश हो जाए, अरे, हाँ, खाली चना खियाइ देबे और लाई, छोला, हलुआ और पूड़ी सब्जी कुल ना बने, कुल बचावा जाए। सुना, अगर बनवाइ देबू, अम्मा का आत्मा के शांति न मिले, वो प्रगट होइ जाई। हाँ। कहीं का जरूरत रहा इतना खर्चा करे के? सही बात कहा। पता चला कि हलुवइया तेल नावत रहे, आइ के रोक दे, "हे भइया, कमई नावा, टिनवई काहे पलटत है?" न देखाई हलुवइयन भट्ठवन कूद जइहीं। हाँ, वही डराइ चीज है के ना। कौनो भरोसा ना, उहू से आइ सकत हिन रोकई बिना। तब का ने। कितनी मिर्चुक हईन। तब का ने? तोसे त हमेशा ही जरत रहत हिन। और तू ई सोचत हू कि अम्मा हमें बहुत मानत हिन। देख तू ना तो ऐसे ऐसे करत रहत हिन। तब अब तोहई कब तारा आँख कजनी कहिया खुले। बेचारी के एक पैसा की इज्जत नाई हो तब अब सोचत लाली लगाई कि बहुत नीक है, हम चहेती है। चारई साल रुक जा, न गोबर पथवाइन पट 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 त कहू। गोबर त सब पाथा त है। त जब तैयार है यहू त सही बात है, है कि नाहीं? तब का ना, हम ना वारे उतरी रहे त ऐसे ही मान जान होत रहा। कहाँ से इतना पैसा होई कि दरवाजा उरवाजा लागत? अम्मा अपने घरे में दरवाजा लगवावत हईन, जौने कुल सामान उहिम धई के ताला मार दे। जानत हू है, हमहू पूछे, "अम्मा कहाँ से लियाऊ कुल समनिया?" कहतन, "पेंशन आ रहा, हम रखे रहे आपन।" नाम का पेंशन आए बाटे, है इनकर हर महीना पेंशन, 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 कितना पेंशन आवता? हाँ रे, उहउ बात बाटइ है। त जेतना आवत दाब के धरबउत करत हन। देखा तू बुढ़िया, 10 रुपये के सुरती खात, ओकरे अलावा कुछ खर्चा नाहीं करता है। अरे बाजारी लियाई जाही ने, कबहु कुछ खियउबो नाहीं करिही, कही चल, चल, चल घरे का खाबे तोरा मनइन में। अरे हमरा ई सबके डर के मारा ओ नाहीं खातिन, सोचत हिन हम खाई लागब तेनहन पूछे के पड़े। और जब ये खाई लागत हिन ना, त कहीं भैया बस करा, लेट होता, जाता ही घरे जल्दी करा। हाँ, एक दिन कहे भेल दइ देहे, हम कहे ला तू सबे खाई ले, त तोहई सबके देबइ नाहीं किहिन, सोचिन खोला त ना झुझुमाचा रेस, खाई नहीं। बचा के बचाई रही है कुल। और सड़म्पा तू जब बाहरे कौनो चीज देखा तू ही मुड़ी नाहीं दे तू, तोसी सब और डेरात है, है कि नाहीं? ऊ त हमार आदत बा, है, एक और चीज जान तू अम्मा का, ले यही चप्पल, सैंडल, कुल मोची के लगे सिवई ही। हाँ। 5-5 ठे, 10-10 ठे, अगर कहीं ई मन के बद्धी ना आए ना, एका जादे फेंक दे, नया ले लू, कहीं अरे भैया अलगे बद्धी लगाए ना, का भवा बा है, गोड़वा थोड़ी ना केहू देखा था। हाँ, अरे ऐसे भी यहाँ हम दुई गोड़े के सैंडल पहन चली गई रहीन, कहे फैशन है, फैशन है, छोड़ मेरे पास इतना टाइम नहीं है, चल चलें। साड़ी ओड़ी दई दे चली, इतना टाइम नाहीं हमरे लगे, है कि नाहीं? दीदी, बिजनेसमैन हो गई है, अब तोहरे पास कहाँ टाइम बा? हमरे लगे टाइम ही नाहीं ना, जाई आपन, तू सभी ना, अब देखा हमहिन तीन जनी है यही घरे के आगे के मलकिन ना, ओ नाहीं, हमार सबके बात सुना करा, और तीनों जने अगर मिल के रहे लागब ना, इनकर गड़िये फाट जाए। एके है, ये दोगली बा, पलट जात है। नहीं दीदी, हम दोगली नाहीं, एक है और बात बताई तो हम सबके, चिढ़ाऊ तो ना कब हम? नाही बोला। बोल तू काहे ना बोला? उ त हमार आदत हवे, बचपने झलुआ झूलत रहे ना, यही से हमार आदत बन गई बा। जल्दी बोला। हम वहीं पिछुआरवा बैठी रहे, पेड़ जौन गिरा बा है, वही बैठ के खेलत रहे हैं। हाँ। और my phone लगाए, माई के निमोना बना पा, कूदे गिर गए धम से। करे पेड़वा तोरे घड़िया में तनाई होलियान। नाही दीदी, गोड़वा में लग गवा हमरे, पिरात बहुत जोर। तेल लगाई दे रे। नहीं त कहीं के पूछेस नाहीं, गरमाई देहे त। हाँ। चला, साड़ी दई दे उनका, ला, लेके जा। दे। तहार अम्मा हईन, जा दई दे, चल रे। चहेती।